आई बहिनी, ये तीनों भौजइये काव करती हैं? 8 बज गए, दतुन कुल्ला कइके बैठी हैं, हमरे सब ना कहीं कि लाओ चहिये दइ देई तब तक पिए हुए हैं। उहे हमरे सब रहत रहेन, 8 बजे तक का खाना बना के दइ देत रहेन माई बाप का। दीदी, अब पहिले वाला राज काज नाय बा, अब अपने सबके बीत चुकी। अब जब से भौजाइन के राज होइ गए बाय ना, माई बाप यही तो रोवत हिन। बतावत रहिन फोने पे कि 8-8 बजे, 9-9 बजे सोइ के उठत जात हिन तीनों जनी। और जब गोहरावे लागा तो गुर्रइहैं। तै भवानी परे जाए बहिनी, हमें सबके बुढ़िया होतिन तब तक तो पूरे गाँव में ढिंढोरा पीट डउतिन। माई हमरे वैसे हइये हइन जौन बोलतिन नाही। अरे दीदी, तू का पता नाई ना, माई बोलत रही पहिलवा, लेकिन जानत हियो, अब बुढ़ाए गई हैं ना, उतना उनका जोर चलत नाही, तब काव करें? अब भैया भौजी के राज में अब बोले लायक नाही बाय, यही मारे हमार तो अवहिन का नाय मन कहत उतनी दूर से। ए, भाड़ा किरावा खर्च कइके उतनी दूर से आवे, एसी का ट्रेन, एसी का टिकट कटावे, नहीं तो गर्मी में मनई कैसे आवे, कैसे जाए? साल भर में तो मनई एक बार आवत है। और गधारा सधारा लइके वैसा जौन है हमरे उनके पापा कहिन कि का करे जाबू उतनी गर्मी में, न लाइट, न पंखा, न शंखा, न कुछ, हुआँ रहि न पउबू। लेकिन हम कहन कि अब चली जाई, 2-4 दिन का जाई, जीवान का आई। दीदी, हमहू हुआँ बहुत अकताए जाई थी सहरवा में। अरे बहिनी, आवे त हमरो नाही मन कहत है, मुला काव करी, महतारी के मुँह देखे के परत है, मोह माया लागत है। हम तो सलिया भर में तीन चार चक्कर मार देई थी, काव करी, चाहे केहू बुरा लागे, चाहे केहू अच्छा। अपने मन से लड़े झगड़ के हम चली आई थी, अपने बूढ़ नाटी आई थी हम। हाँ, जहाँ कहीं टुन्न पुन्न करी, तो हम कही, "जे रहा बूढ़ा तो अब हम जाई थे।" अरे तो दीदी, तू यही मूड़न पे है, जब मन कहा तब चली आवे, चली जात हू अकेलहू। और हमार बात, हम उतनी दूर चंडीगढ़ में रही थी, कहाँ जल्दी आउब हुए? लड़के बच्चे पढ़ात लिखातिन, और इनके पापा जनबे करत हू, इतना बड़ा अफसर है, इनका सुबेरे टिफिन नाश्ता सब तैयार करो, लड़कन बच्चन का जौन है कुल करो, कितना टहल हुअत है हुआँ। भले हुआँ खेती बाड़ी ना रहत, लेकिन दीदी घर में बहुत काम हुअत है। ई बतावा नितिया, तै न सेंदूर लगाए हइस, न बिंदी लगाए हइस, न काने में कुछ पहिने हइस, ये हाथ में दुइ ठे खाली चुड़िया डाए है। आय, ई सब सहरवा जाए के कुल रीति रिवाज भुलाए गयू। अरे, ई सब सुहागिन के निशानी हुअत है, पहिने के चाही। देखा भाई, सेंदूरा हमहू ना लगाए हैं, ना बे नहा धोके लगाउब। मुला जौन है, तू तो एको दिन ना, जब से आए हो, देखित है, ऐसे निछक्के रहत हो। ये गंवा मने देखत होइहैं, कहत होइहैं, इनके छोटकी बिटिया गरीब घरे परी बा, का कुछ पहिने वहिने नाई बाय। अरे तू हूँ बाटू दीदी, काहे न देतू जे, यही गंवा के मने गंवारवा जौन है, वनई भले चाहे काहे। हुआँ शहर में मनई केहू कुछ पहिनत ओढ़त नाही, ऐसन रहत है जैसे हमन। और जौन है, चलो वही में सुबेरे टीका टाका। ये तो हम चुड़िया दुइ ठे पहिन लेन, हुआँ तो हम कुछ ना पहिनी तो। और ये सूट डाई लेन, हुआँ तो हम जौन है, बढ़िया घरे में जौन है लोअर, टी शर्ट, बहरे जाई थी तो बढ़िया जौन है, एकदम वेस्टर्न कपड़ा पहिनी थी। ई सब झलरा वलरा हम लटकाई तटकाई तो ना, ना हमें पसंद है भाई ई सब। आ तोका पता होई, शुरू से हमका ई सब पसंद ना है, ना गरम बा गई। उ ठीक है बहिनी, लेकिन जौन सुहाग के निशानी होत है, ओका ना हटावे के चाही, जानियो? आ पहिने ओढ़े के चाही, तो कुछ पहिनो, लेकिन ई सब लगावे के चाही। तू तो दीदी और परपंच गढ़े रहत हू हरदम, उहे पुराने जमाना वाला लइके चलत हू कुल, ओने माई के नाय है तू। ठीक है बहिनी, हम बोलबे ना करब। यह देखो, यह दोनों माई लगी बैठी यहाँ, यहाँ। आई बताओ, तहार बेटवा हुआँ हग के आई बाटे, उनके सिंहेसर के टिउली के लगे। जानियो, वो हरी का जनी कहाँ गए घूमत घूमत। आ तू बताओ, यहाँ बैठी यहाँ अपने लड़का बच्चा नहीं तो फिकर बाटे कि हगाई मुताई दियो सुबियरे, वका शौचाई दियो। ले जाओ, वका शौचाओ, ले जाओ। अब बहिनी है, लइके आई थे, तो बुलुक कचुआवत है। मम्मी, शौचाई दे। गंदा हाथ बाय। का भाई शौचाई दे, शौचाई दे करे यहाँ। हम ना जा शौचाई। इतना बड़ा हो गया, वही शौच ना पाते अपने हाथे से। जा अम्मा, तू ही शौचाई दे, हम शौचाओ, शौचाओ ना, ठीक है? अबे हम दतुन गुल्ला कइके बैठी हैं, अबे भौजी लोगिन जौन है चाय पानी नाहीं पूछी ना भाई। अब गुस्सा लागे बहुत जोर। अब अगर हमें जाए पड़े ना, तो इनका अपन खट पीट के बराबर कर दियो अब। अच्छा, एक काम करो सुनीता, बताई दी थे, गदहरक चिल्लायु ना, जानियो नहीं, चाहे शौचाओ, चाहे ना शौचाओ। अबे ओके नानी जिंदी है, ठीक है? अरे वही काहे लागे बाटे, जौन अपने हाथे शौच ले। नानी चले शौचाई दे, मम्मी मारे हमका। अच्छा रो ना, चलो, चलो शौचाई तुम्हें हम, चलो। अच्छा अम्मा, वैसे जात हो, भौजी लोग का कही दियो कि लावे चाहिए या कुछ दे दिए कि ऐसे बैठी नहीं हम दोनों जनी। अम्मा कहूँ ना जाइए कहे, जाओ, तोरे सबके हाथे गोड़े मेहंदी लाग बाटे। आय, दोनों जनी उठियो सुबेरे, दतुन कुल्ला कइके बैठी आहो, मान लो भौजाइन लोग जुटी आहो हुआँ, आय, आज रसोईया में, आ तू दुइ जनी यक्को तिरी उसकावे के ना कहो, राजरानी बनी बैठी आहो हियाँ तू। का जनी कैसे अपने ससुरे करत जात ही दोनों जनी। बस सुन लिहू दीदी, चल अच्छा, आओ चली रसोइया मा, देखी काव करत हियाँ तीनों जनी। चल बहिनी चल, अब हमरे सबका कौन गिनती बा हियाँ। यही घरे मरे सब वही कई कई मर गए न, कहूँ दवाली माटी लगावे के रहे, कहूँ लिपाना छोड़े के रहे। अब पक्का होई गया थोड़ी, तब अब जौन है सब जनी राज रजती हैं और दुख तो हमरे सब उठाए हैं। नहाए आई जीजी? हाँ बहिनी, नहाए आए न, बार धोए के रहा, बारो धोए लिए। और होई गए रहा एक हफ्ता ना धोए रहेन, हम कहेन लावा धोए लेई, गर्दा माटी में एकदम कर गए रहा है। अच्छा, चाय बन गए, पकौड़े छान लियो? हाँ जीजी, पकौड़े छान लिहन और चहियो जौन है निकाल दिहन। जा दीदी लोग का बुलाई लावा, अपन आवे चहियो पी लिया। हाँ रुका, बुला के लाई थे। वैसे देखा अम्मा, दतुनिया करिन वरिन कि नाही? आ उन्हू चहिया पी लेना है, तब बार बार गरमावे के परे। अबहीं अम्मा दतुन करत यहाँ, कहत यहाँ कि ओका दीदी के बेटौना का ओका लेटिंग करे रहा है, शौचालय उचालय, तो कहिन आज हम नहाई लेब तबे चाय पानी पियब। हम कहेन ठीक है अम्मा, फिर नहाई ले जल्दी। अबहिन वे ना पीहैं खइहैं। जई दीदी का बुलाई लाई, अपन आवे खाए पी ले। चाय वाय मिले कि ना मिले तोहरे भौजाइन के राज मा? आय बताओ, दतुन कुल्ला कइ के बैठी रहेन, ओकरे बाद सुनित हन कि कुछ तैयारे ना है, ना गएन नहाए धोए के अपन दोनों बहिन आयन। अबहिनो ना मिलत हो तो बताओ दिया, नहीं हमरे सबके रहब अगर खलत हुए हियाँ तो चली जाई। काहे दीदी ऐसे बोलत है वो? आखिर सुबेरवे से तो लाग है हमरे सब। अबे खाली चहिये दई दीन जाते तबो कहते हो कि हाँ खाली चहिये दई दीन। ये पकौड़ी सकौड़ी आपन छाने लागिन सबही। चली गए नहाए। अबहीं ये जाते रहन बोलावत ने पाई पारी तू। हाँ दीदी गुस्सा ना, तोहरन ताई तो इंतजाम कई जात बा हम सबही। यही गुड़ियो बहिनी का हम कहन बहिनी जल्दी जल्दी सब्जिया काट दे, जल्दी खानो बनाई देबे, जल्दी खाई लेत जायो। अच्छा ठीक है, ज्यादा जबान न लड़ाओ सब जनी, जानियो? और लाके हुआँ खटिया बैठी है, लाके दियो चाय पकौड़ी जल्दी से। अम्मा कहाँ गईन? अम्मा दतुन कुल्ला कइले हुए, लाके उन्हों दियो। लाई थे दीदी, चला वही खटिया बैठा। अरे जिज्जी, हम तो कचाई गए हैं एकदम से इनके दोनों बहिन से। हमार तो यह मन कहत बाई ना, हम चली जाई नैहरे। और आज देखा, आज हम झगड़ा करब बूढ़ा से। और कौनो न कौनो बहाना हम बनाए के हम निकल लियब जिज्जी। जानू, हमरे बस के बात नहीं, इनके सबका बने बने खवावा। सुबेरहिन से उठा 4 बजे और राती में सोवा 10-11 बजे। इनके सबके अथी में, मेहमान नवाजी में हरदम आया यहीं बैठी रहती। या तीन गुस्कौती ना कि हाँ लाओ, चहिये बनाई ले या कुछ करवाई ली, आटा सनवाई ली, सब्जी कटवाई ली, नाहीं ना कि एक्को टहल करवाई दिए। और नकुना फुलाई रही हैं, हरदम लड़े के तैयार रही हैं, जैसे लागत है कि इनके कमाई हमरे सबही खाई थे। जाए दे हो ललका, का करबो? नंद हुए कहा ना बाय कि काठो के नंद बिरावत हिन। अब हम सब भौजाई हैं, सुनबे करब। उ ठीक बा बतिया जिज्जी, लेकिन नंद हईन त नंद के नाय रहे के चाही। कहाँ गईन दखिनहा जिज्जी? देखात नाय हईन। दखिनहा गईन गोबर लइके हुआँ पाथै। कहिन कि जिज्जी पाथी आई त फिर आई। हम कहे हाँ हाँ जा, सुबेरे काम निपटाई दे, वैसे इतना घाम होवत है और है ना पावत बादी में। अच्छा ठीक है जिज्जी, जा चहिया पकौड़िया दे आवा, नहीं तो अब्बे खानी खाई मारा। हाँ जाई थे दादा, कितना दबदबा बा उनके नंद लोगिन के।